रुका, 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 प्रधान फोन करे। हेलो, हाँ प्रधान। हेलो। कहा थी गउँवा वाले मोड़वा पे खड़ा ही, आवा ही जल्दी से। हाँ भैया। ठीक बा। बस सरधन बेटवा, हमें यहाँ बुलाया तू? अरे प्रधान, तोहई यह नाते बुलाए है कि हम जेसे प्यार करत रहे, आज ओका लिया के फरार होत है। अरे तो बेटवा लइके भागत है, तो में कौन बड़ी बात यह है? बतावा, हमरे लायक कौनो सेवा होत, बतावा। प्रधान जी, सेवा यही बा कि 5000 रुपये दइ देबा त हम सब निकल जाब लइके। का संगम बेटवा, कहि दिहा ना छोटी मुँह बड़ी बात। अरे तोहरे लिए 5000 नाहीं, तोहरे लिए 10,000 देत ही यार हम। ला पकड़े, ला पकड़े। अब एक काम करे, अगर ई जवन लड़िका पैदा किहे, उहू के संती ओट हमहिन के पड़े चाहे बेटा। अच्छा। और हाँ, और रच्चो केस मुकदमा के रच्चो मत डेराया, जवन केस मुकदमा होए, प्रधान हाजिर हैं, सब प्रधान थाम लेही बेटा। ठीक है। जा तू ऐश करे एकदम। और हाँ बेटवा संगम, एक बात और ध्यान दिहे, यहाँ लड़की के कौनो तकलीफ ना होए चाहे, तोहरे मोहब्बत पे भरोसा किहे बा ई लड़की। अगर बाबा, अगर एक आँसू गिराए करे, तो तोहार गांड मार के बनरे अस लाल कइ देब, समझ ले। अरे प्रधान, तकलीफ रच्चो होबे नहीं करे। जा बेटा, जा। बाय प्रधान। जा, जा, खुश रह। के छिनारी फोन कइ देहेस। हाँ प्रधान सहायक। अरे प्रधान जी, तोहरे घर आए रहे, तोहर मलकिन नाय देखाथिन प्रधान। का भा, मलकिन से कौन काम लग गए तोहे हो? अरे प्रधान जी, प्रमाणित करवावे के रहा। अरे तो प्रमाणित करवावे के रहा तो देखा हुई घर में माई होए, हमरे माई से पूछा कतौ होइहीं छता उता पे। अरे प्रधान जी, रुको जरा। 2 घंटा से पूरा छानबीन भवा, तोहर माई कहत हईन देखा धनी कलर साड़ी पहिर के गई हईन बाजार। धनी कलर साड़ी? हाँ। अरे प्रधान, तोहई यह नाते बुलाए है कि हम जेसे प्यार करत रहे, ओका लिया के जात है बाहर। अबे साले। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला।